वो देखा, छत कूद के आई है, देखा रमेशवा ताकत है, मुस्कियात है इसका। अरे, पैसे। घरे, घरे, घरे। छम्मक छल्लो छैन छबीला, मैं तो नाचूंगा। छम्मक छल्लो छैन छबीला। का भा? यार, तुम्हारा कौन सा घटिया गांव है? ना सीधे से रोड है, ना ये सब क्या है? ऐसा ऐसा क्यों लेके चल रहे हो मुझे? अब बोरा ऐस बाटू, जहाँ गिर जाऊ, ओकर बेचारे के बेहन तोड़ दिहू। तुम ना पागल हो, पागल। मेंटली प्रॉब्लम है तुमको, जाके इलाज करवाओ अपना। अरे, वो दूसरे खेत आए, बेरन डारे बा, अगर तोड़ दे धनवा ना, आइके मारे अगर देखे तो। जानू, तुम मुझे कौन से रास्ते लेके जा रहे हो? मेरे यहाँ जानते हो ना, हाँ। आरसीसी का रास्ता है। आरसीसी और टीसी बीसी ना जाइत हम। हमरे यहाँ ये मेड़ बा और यहीं के हमसे आइत है, जाइत है और हमेशा हमारे से यहीं कुल काम होते हैं। तुम ना मुझसे बहुत बड़ा झूठ बोले। तुम तो बोले मेरे गांव में रानी चलोगी, तुमको बहुत अच्छा लगेगा, मेरे गांव में इतनी अच्छी रोड है, मेरे गांव के इतने अच्छे लोग हैं। तुम्हारा गांव ना एकदम घटिया है, घटिया। और बात सुन ला, अबे जब बारिश हो जाए ना, ये कुल ना इतना कमर तक पानी लग जाए, वही पानी में तोका ना ऐसे छपकोरत के ऐसे ऐसे ना तोका जाए के पड़े। छी, छी, छी। हाँ, अच्छा सुन ला, अगर कौनो काम लागे, यहाँ बरसात हो, कुल पानी भर जाए, वही पानी में तोका आवे के पड़े, पानी में जाए के पड़े, अपन काम करे के पड़े। तुम जानते हो ना मैं कितने बड़े बाप की बेटी हूँ, मेरा बाप कितना बड़ा बिजनेसमैन है राजा। अरे तो बड़ा बिजनेसमैन है तो का हियाँ चली आऊ? तो वो तो मैं तुमसे प्यार करती थी इसलिए चली आई, वरना तुम्हारे साथ कौन आता, भीखमंगा कहीं का घटिया इंसान। हाँ, तो अब प्यार करत हो ना तो तोका अब जिंदगी तोहार नहीं, पूरे गाँव में सड़े हमरे। एक काम करो ना जानू, हाँ। 2 दिन मुझे अपने गाँव रखना, फिर मुझे वापस ले चलना। नाही, तोहार जिंदगी ही बीते, ठीक बा? अब चला, हमरे माई ओई बाटी न, उनसे अच्छे से मिल जुल लिहू, अच्छे से गोड़ ओड़ धइ लिहू और परिवार में घुल मिल जाऊ। व्हाट गोड़? मतलब पैर, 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 फुट। नॉट पैर। आओ, चलो, देखे आओ ज्यादा कूद के है पीछे, पीछे हम देखे ही अपन घर। आवा। मैं किधर भी निकल जाऊंगी। और लबर लबर ना किहू, बिहान साड़ी पहनबो, ठीक बा? मैं साड़ी वाड़ी नहीं पहनने वाली, तुम यार इतना ना जोर मेरे पे नहीं चला सकते। आवा। मुझे तो पता ही नहीं था तुम मेरी लाइफ बर्बाद कर दो। छैन छबीला, मैं तो नाचूंगा, छम्मक छल्लो। अरे चलो ना। मैं तो नाचूंगा। सड़किया पे चार सिटकी चारो बोली बोले, सड़किया पे चार सिटकी चारो बोली बोले। सास बोली बोलई, ससुर बोली बोलई, सास बोली बोलई, ससुर बोली बोलई, ससुइया के चार लड़िका चारो बोली बोलई, ससुइया के चार लड़िका चारो बोली बोलई। सड़किया पे चार सिटकी। भाई। खुश रहा। मम्मी, नमस्ते करो। नमम नमो नमः। आ? नमम नमो नमः। के हई? माई, जानता हूँ, एसी ना हमका प्यार होइ बा, एसी हम ना लव मैरिज के कोर्ट में जाके। का होत लव मैरिज? मतलब शादी बियाह कैले है ई। बियाह कैले है? तो अपन परिवार बसा ले है ई। अरे मोरे माई रे, अउरी का कहत बाटई? बोला, का कहत हऊ? नमम नमो नमः। आ? मतलब बंगाल से लेके आई, हिंदी नाहीं समझत। हे भगवानो, नदी गाड़ू, तोहका यह बिटिहनी ना मिलत रहीन? अरे बियाह के बाटी, तोका खुश होइ चाहे, हमका डांटत हऊ। ए जवन भाषा बोलत हईन, हमरे कुछ समझे में नाहीं आवत है। जा लेके आवा, जल उल छोड़ा, ठीक बा? उआर के। उआर के जल उल छोड़ा। एका कुल बदे पहिले से मनई तैयारी करे रहत है। ई के है? ससुर के यहाँ मेहरारू हमार, तोहार भौजी, गोड़ धर। नमस्ते भौजी। कुसुम कुसुम खुमा। ई का कहत हईनी? चुप रहा ससुर, बोलत हैं बंगाली भाषा। अच्छा सुने, हाँ। एके से जौन है गोड़ धरवाई दिया, उनसे कहा हमार गोड़ धरे के। हे गोड़ धइले। नमम नमो नमः। हे भगवान, होता ही समझता है ना, उ बोलत बा काउ? ई बंगाली भाषा बोलत बा और हिंदी बोलत है, हिंदी बोला नहीं। चरण स्पर्श। अच्छा, खुश रहा। हाँ। हाँ। और देखा, अब एका कुछ बोलू बालू जिन, ठीक बा? आज से तई ना, बात सुन, हाँ। यहाँ आओ, यहाँ आओ, बाहर से घूम के आओ। तई एकर ना कपड़ा लत्ता, साया ब्लाउज, लुआ लत्ता सब धोबे, ठीक बा, टाइम टाइम से। यार भैया, ये करे के रह गिरा अब? ससुर भाई पट्ट से मारब, ठीक बा? और का सुरकाव करता तू घर में? हे, हे, सुना, हाँ। हमार लड़के ना करे, तोहार मेहर है, तू अपन खुदे धोया, उ ना धोए। बात सुन ला, ये काव करतन, कौन काम करता है ने? काम करे चाहे जिन करे, उ कपड़ा धोए ले आए बा हो तोहरी मेहरी के। हाँ, धोइया, ठीक बा? हम ना धो माई। ए लड़के, भाई मोह के मारब। ओकर कपड़ा हम धोइत है। अब खाना बने खियावे के तोहार जिम्मेदारी है। हम खाना ना बनउबे। ठीक बा? हम खाना ना बनउबे। अरे। हम ना जानी। हे रानी, तुम पकड़ो बैग, ठीक है? जाओ अंदर, मौज मारो, ठीक है? रूम अपना वाला यही है, उधर वाला साइड वाला, ठीक है? मैं काम ना करी छे। हाँ, ठीक है, जाओ तुम अंदर। और माई जानता हूँ? हाँ। खाना बने खियाओ तोहार जिम्मेदारी, कपड़ा लत्ता धोए तोहार। हम ना पछारब। और ओकर अच्छे से बिस्तर उस्तर लगा दे, ठीक बा? हम जाते थोड़ा गाँव में दोस्ते से मिले, घूम घाम के आवत है यहाँ। जा मरई, जा। हाँ। सुन, अगर केतनउ कहे, लेकिन ओकर कपड़ा लत्ता जिन धोए। हाँ माई, हम ना अगर एक दाईं धोए देबे ना, उ हरामजादी रोज रोज धोआए। हाँ, सही बात माई। आ हमहू खाना साना ना बनाऊ, हमहू नाटक कइ लेब, कह देब हमार मूड़ पिराता, गोड़ पिराता है, जैसे मन कहे वैसे अपन बनाई खाई मेहर भतार दुनो जने। बाप रे, अभी थोड़ा कपड़े चेंज किए, थोड़ा सुकून मिला है। यहाँ पे तो छोटे कपड़े भी पहनना मना है, सब कुछ मना है। यहाँ करूँ तो मैं क्या करूँ? ऐसे रूम पूरा बिखराया हुआ है, मुझे कपड़े ऐसे फेंकने पड़ रहे हैं। वहाँ मेरे अच्छे अच्छे कबाट थे, कबाट में ले जाओ, सारा सामान सजा के रख दो। इनका इतना कचड़ा गाँव है ना कि मैं क्या ही बोलूँ। आते आते पूरे मैं गंदी हो गई। जब से आई हूँ ना, एक्सरसाइज नहीं की हुई। अगर एक्सरसाइज नहीं करूँगी तो और मोटी हो जाऊँगी। फिर मुझे तो फिट रहना है ना। 4 दिन के गाँव में रह गई तो आज अरबा खरबा खिला खिला के मोटा कर देंगे मुझे। मैं अपना आराम से बॉटल ले ले रही हूँ और जा रही हूँ छत पे, वहीं पे एक्सरसाइज करूँगी ताकि मेरी बॉडी फिट रहे और मैं सुंदर भी दिखूँ। नदी ग्याड़ू ने यह एक कटोरिया आम लइके आई हैं चार ठी। जब तक हम एक बाल्टी खाइत नाहीं, तब तक हमार पेटइ नाहीं भरतइ। अब हो जौन बा बहेरिक बिये सस बाटइ, तनी बड़ा बड़ा होतइ ने, त बढ़िया से चक्कू से फाड़ के खा जतइ। हे रे, हे, हे, हे। अरे मोरी माई रे, तनिको तोरे लाज शरम बा, ई का पहिन लेहे है? ये कपड़े हैं, आँख से दिखता नहीं है क्या? अब कहाँ जात है हमार बोतल ओटल लइके? जा रही हूँ ना छत पे एक्सरसाइज करने। तुम्हारी तरह ना मुझे भैंस नहीं होना है, मुझे ना फिटनेस अपने बॉडी को करना है। भैंसी कोंडा में जाता हूँ? हमरे भैंस नाहीं बाटइ। मेंटली हो क्या? पागल हो? मैं जा रही एक्सरसाइज करने। ई का होत है? ये जो मेरी बॉडी है ना, इसको फिट करने। तुम्हारी तरह ना मुझे मोटी भैंस नहीं दिखना है, ठीक है? अच्छा, तोहका हम मोट देखात ही? नहीं, तुम तो सीख हो, सीख पतली। आ कहाँ जाबू? ऊपर टेरेस पे जाऊंगी। जा, लाज शरम नाहीं ने धोइ के पी लइ गई बाटू है। नदी गाड़ू मरत रहेन न, इन्हीं बदे उतारू भा रहेन है। छोट छोट कपड़ा पहिन के पूरा गाँव भी देखइ, अब वहीं छते पे गई हैं, का जानी का करिहीं, पूरा गाँव न देखे। मुझे तो लगा अच्छा खासा टेरेस होगा, लेकिन ये तो टूटा फूटा छत है। बाप रे बाप, मेरी इतनी स्थिति खराब है कि मुझे यहाँ पे एक्सरसाइज करना पड़ रहा है, लेकिन क्या करूँ, खैर छोड़ो। अगर अपनी बॉडी को फिट रखना है तो कैसे भी करके मैनेज करना पड़ेगा। पहला मैं पानी पी ले रही हूँ एक घूँट, उसके बाद। यहाँ का पानी भी नहीं अच्छा है, पता नहीं कैसा बिसलरी पानी दिया है। डिम्बल लग रहा है यहाँ पे नहीं है, इसी से काम चलाना पड़ेगा। बाप रे बाप, ये तो बहुत हल्का है, फिर भी मैनेज करना पड़ेगा। काबू, काबू, अपने आप को काबू में रखना है। ओह गॉड। One, two, three, four, five, six. अरे बाप रे। No, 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 no. कितने मज़े थे मेरे वहाँ, और यहाँ तो मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है। ओह गॉड, मैं अपने हस्बैंड को बोली थी ना, खूब छोटा छोटा, बढ़िया बढ़िया, शॉर्ट शॉर्ट कपड़े ले लो, लेकिन वो तो मेरा सुनता ही नहीं है। हे, हे। क्या है? ई का होत बाटइ? एक्सरसाइज है, बदतमीज गंवार औरत, तुम्हें क्या पता होगा? तुम तो गांव में रहती हो ना, वही गोबर उठाती हो, भैंस गोरू करती हो, इधर उधर करती हो, तुम्हें क्या पता होगा कि ये क्या होता है? इसका मतलब भी जानती हो? नाही, नाही जानित, बताई दे। हाँ, बता तो रही हूँ ना, ये जो भैंस वाला कमर ली हो ना, मेरे जैसे एकदम फिट हो जाएगा ऐसे। देखो। हाँ, फिट बाटे, घंघरा पहिन लेहे हउ, छोट की चड्ढा पहिन लेहे हउ की? हाँ, मैं ऐसे ही कपड़े पहनती हूँ, जिसको जलना है ना, जलते रहे, मुझे क्या लेना देना है। हे रे, हे, हे। इधर आ। तै का देखत है? छोट छोट कपड़ा पहिने नुही देखत है। नदी गाड़ी, तोहरे लाज शरम बा? केकरे घरे क है तई? जगन्नाथ बेटवा ही हम। कैसे यहीं पहुँच गया है तई? छता कूद का आए है? अरे राम रे, देखत हू तू? क्या? पूरा गाँव वाले देखत हैं। अरे, तुम्हारे गांव के लोग इतने बदतमीज कमीने हैं, तो उसमें मैं क्या कर सकती हूँ, मिस्टर सासू मॉम? अरे, जब छते पे होई के जवान है, ऐसे, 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 ऐसे करबू, तो चार मनई देखबे करही ने। तो तुम भी सीख लो ना। अब देख, देख, वाह, वाह, उहउ देखत बाटइ। और वह देखा, बूढ़ा लखत हइन, बूढ़ा के दाँत झरिए, लेकिन बूढ़ा देखत हइन कि के खड़ा बा। हेलो बूढ़ा। ये है। चुप मार के खड़ा रहा, वहाँ देखबा घूम घूम के खूब के है। निक लागत हइन। हमार पतोह हुआ ही है। तो क्या करूं? क्या करूं है? इससे प्रॉब्लम? चला नीचे ही कुल पहिन के। मैं नीचे नहीं जाने वाली अभी ना, मुझे 1 घंटा पूरा एक्सरसाइज करना है। नीचे ना जाबू? नहीं। रुका, बोलावत ही ननका के। जाओ बुलाओ जिसको बुलाना है, मुझे कोई डर नहीं है किसी का। ननका! आई बड़ी। कहाँ बाटे रे? हियाँ आओ तो। मरत है नदी गाड़ू मेहर लइके आई है ना। चार बीत तक कपड़ा पहिने थे, पूरा गाँव देखत बा, नाक नुकुर हमार कटा जाता है। का है तू? का माई है? का बात आई? ई का करत है, देखत है? ई तो रोज करत है, एक्सरसाइज है ई। अरे, ते का कहत रूमे में करे ने? अरे, तो एक्सरसाइज घरे में होए, अगर घरे में कहीं पसीना न होए लागे, देखा वैसे पसीना होत बा। अरे, तो पूरा गाँव वाले देखत है, नाहीं देखत है, देख बुढ़िया कैसे देखत बाटे। अरे, जनबू है ही नहीं, जानता हूँ, वहाँ जहाँ रहित बंगाल में ना, बड़की बिल्डिंग है, बिल्डिंग के ऊपर चढ़ के करत है और पूरा बिल्डिंग वाले का लखत है ना। हे देखा, वो देखा छत कूद के आई है, देखा हमारा में सब ताकत है, मुस्कियात हूँ इसका। अरे, पैसे। घरे कहे। जगन्नाथ बेटवा है। ससुर लड़की ना देखे है। मस्त लागत रहन, छोट छोट कपड़ा पहने रहन, कबहूँ देखे ना रहे, चला आए देखे। अरे माई। तोहार सरऊ मेहरारू है, मस्त लागत, ओकर मतलब हम तो, तोहार देखब। तो का, का मारत है? चुप रहा, चुप रहा तू। तोहार मेहरारू आए, उ मस्त लागे, तो ओका हमें देखे देबे? छोट छोट कपड़ा पहने न, ओका देखे आए रे कपड़वा। ससुर भाग जाए, जवन चप्पल मारा ना, दाढ़ी साढ़ी झर जाए। भागे से, जा। ठीक बा, आज लेकिन मस्त लागत हो। अरे सरऊ। Thank you so much. फिर आना कल। देख ले। ए माई, का जतिये घान करता हूँ। अरे तो वो देखने आ रहे पागल, देखने में क्या है? ये तोहार बंगाल ना हो, ठीक है, वहीं बंगाल में दिखाओ, हियाँ ना आए। और वो जो मेरा शॉर्ट वाला सिप्लेक्स किधर रखे हो? सिप्लेक्स किधर रखे हो? जानती हो? माई है। हम का जाना, का कहत हुआ? ए, एक मेरे पास कपड़ा है। ए लड़की, क्या? बात सुन ला, पूरा गाँव देखो, सब लखत है ना अपने अपने छते पर से। चला नीचे, ठीक बा? इज्जत बहुत बोर देहू, चला नीचे। छोड़ो ना जानू, देखने दो, देखने के लिए ही तो बने हैं हम। देखने के लिए बने, कुल इज्जत के ख्याल बा, मर्यादा के तो का। अब है माई ने घर से निकाल दे। ओहो यार, मुझे पता होता ना तुम मेरे पे इतना ताम झाम दुनिया भर का चीज करोगे ना, तो मैं आती ही नहीं। माई है, हाँ। देखा, ये एक्सरसाइज एका करे देख रहा, ठीक बा? चल है, चला, अब चला, चल। चलो ठीक है। चल, पानी ले ले, पानी, पानी। लेके आओ। चला। ले ले धोवा। चला। कोरवा में उठाए ले, चला। चला, उठा ले कोरा में। सीढ़ी पर से बाहर आए नहीं जाए। चला, चला। आवा। हे देखा। हाँ। इतना बहुत होई के नाक नुकुरा दुनो जने कटाई लेत गया है। का नुकुरा कर, तोहार नुकुरा देखते सही तो बा यार। सही बा, पूरा गाँव में देख के मनई हंसत हन, पूरा ढिंढोरा पिटी ही चौराहा ले। देखा, जेकर इज्जत जात है ना, जेकर इज्जत रहत है, और तोहार कौनो इज्जत बा ना, तोहार इज्जत ना जाए। अच्छा, तोहरे साथ जेकर बेटवा रहाई ने, उही के ना जाए। तो का तू चाहत हो? किस हंसत ही ने? अरे, ऐसे हंसबे कर, फैशन करे आई है। अबे देखा तो थोड़ा अबे देखा ढंग के ना, भियान देखबू एका ना, पहन पहन टहरे टू पीस। हे देखा, हाँ। टू पीस, थ्री पीस हम ना जानित, लेकिन इनका कह दे, आज तो पहिन लिहिन, अगर आज के बाद पहिनी तो वही घरे में रही, बाहरे ना निकरही। अरे, तो हम कहा थे थोड़ा आज के बाहरे निकल के देखा, समाज में देखा, गाँव देहात में, शहर बाजार में देखा। हाँ, देखत ही, अपने गाँव में वही हाल बा। कुआं के मेढक का, वही घरे में बाटो, यही कुआं में, जैसे मेढक का कुआं में रहत ना, तो ओका सिर्फ कुआं दिखात है, ओका बाहरी जिंदगी ना दिखात। अब जब बाहरी दुनिया आवत, जब देखा ना, कहे, "ई का हुआ है?" वैसे तू थोड़ा बाहरे निकरा, समाज जाना, ठीक बा? अरे नदीगाड़ू, तोहका हम परदेस भेज के पछतात ही है। आजकल ई फैशन है, ठीक बा? कपड़ा फैशन है, छोटा पहिने। बम्बई चलबू ना, जुहू म तोका दिखा देब ना, तो कहबू, "ई कौन कपड़ा कुल पहिने हैं?" ठीक बा? टंगरी दिखात बा कुल। ए रानी, तुम चलो अंदर, आओ, चलो। जा। आजकल के जवन लड़कियन है ना, कुछ कहे लायक नाई बाटे, उनका सीधा कहे तो उल्टा नजर आवत है, चाहे जवन पहिरे, चाहे जवन मन करे तवन करे। जवन है एकदम मारे हैं, जीव बिवाए लइके हैं। हम तो पछतात ही है। पलागी बड़की माई। खुश रहा। और बाटू भले? हे पागल हुआ। हाँ? हम यही, यही तो वही का देखत है। वहीं से तो बोलत है ये। और ई बताओ। हाँ। अबे तोका छत्ता पर से मार के खेदे है ना? हाँ। तो फिर कैसा आई है तई? तोका सही बताई, तोहे पतोही के देखे ही आई। देखा क्या ये है? अबे देख के ना ये खाना तू। जब देखे नींद, चैन, सुकून सब कुछ हेराई गयो हमार। एक दाईं बुलाए देख ले बस। अब हम मारब ना, तो पूरा जौन है मोछ दाढ़ी जौन बा ना, कुल झर जाए ना, चला जाए कल्ले से। मार दे, चाहे पीट दे, चाहे जौन करे, लेकिन एक दाएं बोलाइ देख लेई बस। ना जाबे तई? नाही, एक दाएं बोलाइ दे, हम देख लेब, चला जाबे। अरे भगवान हो। एक दाएं बोलाइ दे बस। यही भी दू हरकत रहे है, लेकिन मानत नाई है नदिगाड़ू। निकर आवा, हे नदिगाड़ुआ। उनका जिन बोलावा, अपने पतोहिया के बोलावा। चुप तई। ननका। मरत हन है, आ देखा। किस बोलाइ ली ना हो? का माई, का बा? हे देखई का कहत बाटई। अरे का बात है? कुछ ना भैया। अबे ससुर, छते पर से मार खेदे फेर आई है तू। केस कुछ ना रे, बताओ, का बात है, जौन हमसे कहे हुए बताओ। भाई, तोहर मेहरारू देखवइये रहे। अच्छा, मेहरारू देखबे? हाँ। रुका, बुलावत है। कहाँ बाटू, सुनता हो? आवत हो? अरे लाशरम बा, तई ओका बुलावत है? चुप रहा, तू रुक जा ना, हम बात करता ही ना। हम अपने हिसाब से बात करता ही। हाँ। तू का मल क्या था? अबहीं जानता है, दिले हमार फूल केतना बड़ा होइ बा। अब क्या है, क्यों बार बार जा, आगे खड़ी हो, आगे खड़ी हो, जा, आगे खड़ी हो। यहाँ, यहाँ, यहाँ आगे खड़ी हो, ये देखे तो का। हाँ। देख, अच्छे से देख। हाँ। देख ले, पूरा दिखाओ चारों ओर घूम के। देख, देख ले। अबे ना, अबे और देखाई दे। हाँ, देख ले, बढ़िया से देख ले, अच्छे से खूब। देख। देख ले, और देखबे? हाँ, देख ले, बस। बस देख ले ना? हाँ, अब जाई? अब यहाँ आओ। कहाँ? अब बताओ तही। आओ तो हम एक जुगाड़ बताओ ना, जाई तो रोज आके देख। अच्छा। हाँ, यहाँ आओ। हाँ। आ, नीचे मुड़ी कर, नीचे मुड़ी कर। अरे भैया। और मार, और मार धई के। और मार धई के, हाँ। मेहरारू मार, ए माई मार। तू का खड़ी हो, तू नहीं मार पावत हूँ? इन्हें मार, ते मार, मार। ओकर निक लागत बा। मार, मार, मार। अरे सराऊ। अरे सराऊ। और देखई हो। मेहरारू देखबे, मेहरारू देखबे। हे? यार मुड़ी कर, यार, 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 यार। देख, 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 कैसे लागत है? अब ना देखा देख, यार। देख, देख, देख ले। अब ना देखा। अरे देख, देख। नहीं, अब ना देखा। अरे देख ले। हाँ, अब ना देखा। यार मुकर, यार मुकर। अब ना देखा। का मेहरारू देखबे? हाँ, अब। अरे सराऊ, मेहरारू देखबे? हाँ, अब ना देखा। अब ना देखा। अब ना देखा। मेहरारू देखबे? हाँ। देख ले, देख ले। अब ना देखा। ए, दिखावा, दिखावा, ना देखा। देख, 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 देख। नहीं, अब ना देखा। नहीं, देख ले, देख ले। अब ना देखा। अरे सारे तो का। आय रे, हमार हथवा तोड़ देत बा। हथवा हमार तोड़ देत है। माई, माई, एक काम करा, गाड़िया में से पेट्रोल निकाला 1 लीटर, डाल सर भर जाए। अरे नहीं बेटवा, जा छोड़ दे। ये क्या पागलपन दिखा रहे हो? छोड़ दो, किसी को ऐसे नहीं मारते। जाओ भैया, घर जाओ। ए, जा अंदर, जा। माई नहीं तो चारों ओर घूम घूम दिखावत हूँ, अगवाड़ा पिछवाड़ा, क्या? एस, एस करता है, एस करता है, इधर जा। ए, ए, कहाँ जात हो यहाँ? अरे सारे, तो मैं पट्ट से मारब। अरे। और पहिनावा छोट छोट कपड़ा, और पहिनावा नदिगाड़ू। बिहान फेर देखई? हाँ, हाँ, अब ना, अब। अब ना हुए ना? हाँ, हाँ। कान धर, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ। छोड़ देबे? हाँ, बैठ, उठ बैठ। सौ जाए। गिन, गिनती गिन। कई गिनती भा? हमरे ना आवत गिनती। अरे सर, पढ़ाई लिखाई ना, बस लड़की देखबा। हाँ? अरे, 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 अरे। इनका सारा को मार के हम फेंक दे। और तू का करबा? केका, केका मार के फेंकबा नदिगाड़ू, दहिजरुक नाती? केका, केका फेंकबा? हमार खराब, फालतू जिन बोला माई तू। हाँ, फालतू बोला था। ई सब तो लखत रहा, पूरा गाँव भर तो देखत है ना, फेंका सबके मार के। पहिनाए कपड़ा छोड़ के छते पे टहराए जौना है, टहरावत है माई के। अरे तो बंगाल वाली लड़की है, का करी? वो बंगाल वाली दुल्हन है। बंगाल वाली दुल्हन नहीं तो है। बंगाल में ऐसे ही होते, ठीक बा? तोका शहर के बारे में नहीं पता बा। हाँ, तोहे तो कुल पता बाटे। देखा, ओकर गलती नाहीं बा, गलती सारे उनकर बा, जे सारे देखत हैं ना। ठीक बा, ओकर लड़की गलती नाहीं बा। जब देखई तो देखे ना मनई आँख फोड़ ले। हाँ, सारे आँख फोड़ ले, का करे देखत हैं ना? तो मारा ऐसे। हाँ, तो मारबे करब। हाँ, मारा। सबको मारब। लाठी चलावा गाँव में। लाठी चलावा। ठीक बा, जात है। और बात सुना, मेहरारू के हमरे खाना पानी टाइम टाइम से, ठीक बा? और ओकर लुगा लत्ता सब साफ करा दू छोटका लड़किया से, मतलब छोटके भाई से। लुगा पहिरबे ना करथिन, लुगा लत्ता साफ अरे, वो जौन कपड़ा बा। जौन बा। ठीक बा, ना तोर पर मूड खराब बा। हाँ, तोहिन धोई दिए जाई के। जात है यहाँ? हाँ। हाँ, जात ही। जा। ठीक बा? और ओकर टाइम से खाना, चाय, कॉफी सब मिल जाए के चाही। ठीक बा? आग दे देब, आग। खाए के जुड़ाई जाए तो अब ना मिले, फिर देखू। ओनहु जुड़ाई जाए। अब जाते तुरंत हम चौराहा पर से आओ, देते जाते हुआ नहीं। ओका खंभा। खंभा आना जाता। हाँ। का लइ आओ जाता है? खंभा ड्रिंक करत, ड्रिंक, दारू पियत हूँ। अरे राम हो, उहइ बाकी रहि के रहा तो सुनई के। जाते लइके आई थे, ओका देब, ओकरे बाद तब तक तू खाना ना दे। ठीक बा, बकवास ना करा, जाते ही अब। भगवान ऐसा नालायक लड़कियां ना केहू के जिंदा।